गनवा कैसा है जवन गाए रही परसलिया? भुलाई गयन, तनिको हुआँ सुनाई है, गाय दे जिज्जी असमो। देखो पनघटे कुआँ पानी भरे आवा गा है। अब बड़ा ही नीक लागाला जब पानी भरे आउ गाना तहार जिज्जी। हे जिज्जी, फुरे एक दिना सूती रहन और तहार गनमा हँसाई गयन, कहन अब मिलिहैं कब त जरूर गवाइब। आवाज बहुत बढ़िया चानस है, गाओ कुआँ के जगती पर बैठी है, मौज करित है हमरे लोग। कवन गनवा हो? बहुत गाना गाए डारे है, हुआँ सुनाई आवत है। कवन गाना तोहरे दोनों जनी सुना चाहत हो हमसे? अरे ठीक से हुआँ सुनाई है, ऐसे कुछ रहा गोल टोपी दिहे काव किहो बलुमा, ऐसे कुछ है। हे, हऊ हँसी मजाक वाला गनवा कहत ही, अरे, उ तो हमरे हुआँ से बड़े अच्छे से गाइत है, गाइत है। एका जानत ही कब गाई जात है? जब लड़िका के बारात विदा होई जाए, ई बेटवन के बियाहे में गाई जात है। तो जब बारात विदा होई जाए, बरतिया कुल चला जाए, दुल्हा चला जाए बिटिया के यहाँ बियाह, तब कुल मेहरारू इकट्ठा होई के रमझल्ला करत ही संझा के, तो उहे गावत ही जब बरतिया चला जात है। हँसी मजाक के गीत हो, बड़ा बढ़िया हमहू के लागला, अच्छा सुनाइत है। दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा, पनिया भरन गई वहूँ गए बलमा, टूट गए रसरी लटकी गयो अपुना, दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा, सेजिया सुतन गई वहूँ गए बलमा रे, टूट गए पलंगा लटकी गए अपना, दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा, रोटिया बेलन गई वहूँ गए बलमा रे, फूट गए रोटी घुसरी गए अपुना, दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा, मेलवा देखन गई वहूँ गए अपुना, मेलवा देखन गई वहूँ गए अपना, भीड़ भाड़ देखि के हेराई गए बलमा, दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा। अरे जेवना जेवना गई वहूँ गए बलमा, जेवना जेवना गई वहूँ गए बलमा, खाए लीन भर थरिया डाँकी मारिन बलमा, दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा, दिहे गोल टोपी गजब कर्यो बलुमा। अरे के भरिहैं पानी दखिनवा के गगरा, के भरिहैं पानी दखिनवा के गगरा, सासु मोरी रानी ससुर मोरे राजा, हम फुलवा झारी बलमा मोर भंवरा, के भरिहैं पानी दखिनवा के गगरा, के भरिहैं पानी। अब होश भय तोहरे दखिनहा, इहे गनवा जिज्जी गाए रही परसलिया कुआँ के जगतिया पर। होश करौ। हाँ, हाँ, होश होई गए। तनिक अत्ते घुसुकियाएन और गड़त रहा वही कानी का। हे जिज्जी बहुतै नीक गायु राम दे। अरे बहुतै है गाना जानत रहेन, भुलाई गयन कुल। कानी काहे कुल भुलात जात है हो पहिले के गनवा कुल। हे जिज्जी रुको, फोन आवत है कहूँ से। हेलो, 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 हाँ, के बोलत है भैया? कहाँ लाग है? तू कहाँ से बोलत हो? कहाँ लगाए हो? Wrong number? अरे बोला, बोला, रुआंग नंबर नाई हुए, मेहरारू बोलित है। Hello, hello. अबही चुप्पे रहे बड़की जिज्जी और ललका जिज्जी, कौनो दहिजरक पूत हुए, कहत है रुआंग नंबर। हेलो, हेलो, हाँ बोलो भैया, का कहे? का? हम सोलनिया क अम्मा बोलित है। तू के बोलत हो? सोलनिया के बप्पा? हे दहिजरू क पूत, मेहराव ना रखा, रुआंग नंबर। हमार मरद घरहीं है। दहिजरू क पुतऊ। गलती से लाग गए रहा बड़की जिज्जी ओकर फोनवा। दहिजरा क पूत मेहराए लाग का, हम कहन सोलनिया क माई हुई। अब पूछत रहा तब बतायन कहिस किए हुआ। तो कहन सोलनिया क अम्मा हुई। ओ कहत हम सोलनिया क बप्पा हुई। मेहरावा। तुहार मरद बनि गए हुए। हाँ, ऐसे, हाँ हो, हँसी लागत है। ऐसे रांग नंबर लाग जात है कहियो कहियो। दहिजरा क पूत हमार मुडवे खराब कहि दिहिस, हमार मरद बनि गए। तो यहीं से तू का ओकर पूँछ उखाड़ पइबू, होत तो उखाड़ी लेती। अरे ओकरे शरम नाई लागत रहा कहत। फोनवा में का शरमाई के हो? बड़की जीजी, आज तो हमरे खाना नाई धसी, कहत हम सोलनिया क बप्पा बोलित है, कौनो मुरहा रहा। जो तो दुबारा फोन आए तो दहिजरू पूती के सौ सौ गारी दियब। अरे दादा, चलो पानी भरो घरे। आई फोन तो गरियायो, चाहे 2000 गरियायो, चाहे सौ सौ गारी दियो, ओकर कौन बात है? अरे तो हमरे सलोनिया का दादा फोनवा उठाए होत है अगर, तो कहते तोहरे दुई दुई मरद हैं, ई झगड़ा लगाए दी दहिजरा क पूत फोन कइके कहियो। अरे डराओ ना, हमरे लोग आई काम नाई। अरे हमरे लोग कहि दिया रांग नंबर आए रहा सलोनी के बप्पा से। आ जब तू इतना डराती तो ओका का गरियाइबू? आ जाई थे एकर नंबरवा कौनो गाँव के लड़िकन से ब्लॉक करवाई दियब। जीजी, ब्लॉक करवाई दियो तो नाई एकर फोन आई। ब्लॉक नाई दादा कही जात, ब्लॉक कही जात है, ब्लॉक कराई दियब नंबर। Block, block. अच्छा, तो इहे करवाई दियब जौन कहत हियो। फिर आई ग फोनवा जीजी, फिर आई ग, बोलेउ ना, बोलेउ ना केउ जनी। Hello, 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 hello. हाँ बोलो, के बोलत हो? का? का कहो? उहे बोलत हो जौन बोलत रहे हो अभी इनका? किए? सलोनिया के बप्पा? अरे हमार बिटिया सलोनी हुए, और हमरे सलोनिया के बप्पा घरा हैं। और ढेर मुराही ना करो, किए हुआ तू? हेलो, हेलो, दूसर का सोनिया के बप्पा? रख दहिजरा क पूत फोन। रांग नंबर हुआ रे, रख। अब ब्लॉक करवा देतो का। रख दहिजरा क पूत। हेलो, हेलो, हे तू नाई रखबो तोहार दिमाग खराब होई गा है? मरिघटऊ करिकटऊ। कै गारी दिए ई अब्बे? सौ सौ गारी पइबो। रख चपराहवा, रख तोरे मौतिन। नाई रखे रे हैजा गाड़ा। हाँ, हाँ, तो सलोनिया के बप्पा हो, जा, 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 जा मर। लागत है तोर बियाह गौन नाई भा है। हम लवंडी नाई हुए, एक लड़के के महतारी है, रख फोन दहिजरा क पूत। रुआंग नंबर हो रही है। हे दखिना, हे, फोनवा काट दो, काट दो फोनवा। काट दो, बात आगे बढ़ावत है। हेलो, हेलो, का कहे? हमार बोलिया तुम्हें बड़ा नीक लागत है। नाई रखबे? रख दहिजरा क पूत। तै कौने जिला से बोलत है? काहे बताई कौने जिला से बोलित है? काटे कि नाई काटे? अब स्विचिया छाप कइ दे फोनवा क। अब फोनवा स्विचिया छाप कइ देब आपन। काट दियो हो, काट दियो, काट दियो। हे जीजी, काट दिहनी, फिर ना करे फोनवा। ऐसे एक दाई हमरे पाए रहा, एक मिला कौनो की सजान के कौनो लवंडी बिटिया हुए, अस कचवाइस फोन कई कई, तो हम ब्लॉक कराई दिहरन गौवा में की लड़िका मन से। हाँ, हमहू ब्लॉक करवाई, चलो हमरो ब्लॉक करवाई दो कौनो से, नहीं दहिजरा क पूत कचवाई। काट दिहन, काटे से पहिले कहते फिन लगाइब, हमार बोलिया दहिजरू पूत का नीक लागत है। चला, चलो पानी भरो और चलो पानी भर के घरे, जौन होई तौन देखा जाई। बहुत, बहुत बढ़िया लाग, आज बड़ा मजा आया हो दखिना। अरे रांग नंबर के फोने से। अरे कहो ना, अरे कहो ना, सही फुरे हंसे का बहुत मिला। आ जीजी चिरई के जीव जाए लड़कन के खिलौना। वह वाली सब जनी करे हो हमरे साथे। चलो दादा, भरो पानी घरे। कहो दखिनहा, यस डेरानी रवांग नंबरवा वाले से तू कि करिहैया या बल्टिया के बिचवे में से फोनवा उठाई लिहू अपने। हला हला कई का बोले लागी वसे। कहो, यस डेरानी तू कैसे इतने दूर से तू ओकर बोलिया सुनियो हो? और पूरा जवाबो दई के चली गयू। काने के लगावे के तो तू करिहैया बाल्टी के बिचवे में से उठाई लिहू दबा के फोन। अब बोलत ही मुँह से, अब फोन है करिहैया बाल्टी के पीछे में से। लागत है दिमागवा चकराई गया तहार। कहो दखिनहा, इतना कलाकारी किहू, बड़ी कलाकार होई गई हो। तोहरे उतने दूर बस कैसे सुनाई गहो? हम तो बैठी है यारे, नाई देखी तो तहार बाल्टी करिहा ओहर के। आ जीजी का करी, लबलबाई के उठायन तो करिहैया बल्टिया बिचवे में से फोनवा उठा के बोल दियन, तो दुबारा लगान नाई है, फिर कनवा के लगा देखियो नाई है। आ तोहरे लोग आज खूब मजाक उड़ायु हमार। का करी, भगवती गाड़ा ऐसे फोनवे कई रही सु रंग नंबरवा वाला। है जगाड़ा। अब जो तो उ फोन किहिस ओका काली माई हंगाए के लई जाए दहिजरा का पूत, तो आज ओकर करनी बनाइब। हे जीजी, चलो सब जनी ब्लॉक करवाई दी, फिर आई ओकर फोन, बड़ा मेहरा देखात है। चलो बड़की जीजी, आज इनका पूका सरकत हमारे डेर के। हाँ हो चलो, लेकिन आज दखिनहा के तो नींद नाई आई रात भर।